आजकल मास्टर साहब, कोड भाषा के इस्तेमाल बहुत होत है। एक जने पटवारी रहे, तो वो गए रहा खेत नापे, तो एक आदमी कुआं पर बैठा घास झारत रहे, तो उनके लाग पियास, तो वो कहेन कि लाओ पानी पी ली। तो वो आदमी से कहेन कि लाओ रे कनिके से पानी लाओ, पानी पी। तो वो लावा, इनका लोटिया उडुआ लावा और इनका पानी पियाए दिस। तो जब ये पटवारी साहब पानी पी लिहिन, तब ये अपने मन मा सोचिन कि हाँ, पनियवा तो पी लिहा है पनिया, लेकिन ये पता नहीं कौन जात हुए। तो उससे पूछिन कि आए रे, तो कौन जात हुए? तो वो कहते 11 12 13। तो अब ये अपने मन मा सोचिन कि आए, यो 11 12 13 का होय? तो 11 12 13 गिनती मिलाए के 36 आंकड़ा गिनती जोड़ गाड़ के 36 गिनती पूर किहिन। तक इनके दिमाग लगाइन कि 36 आसन नौ के होत है, तो कुछ नहीं, यू नौ जात के होय। तो पटवारी साहब कहें कि हैं हज्जाम तो वहू बहुत चालू रहे, तो कहिस कि आए, हम 11 12 13 बतावा है और ये नौ कैसे, हमार जात कैसे पहचान में? हाँ, ये जो है गिनती अलावा लाला के और कोई दोसर आदमी ये गिनती ना निकाल पाई। हाँ, तो हो सकत है जो पटवारी बन के आवा है, ये लाला होए। तो जब वो कहें कि हैं हज्जाम, तो कहते लाला सलाम। अब वो जान गए कि लाला होए, लाला के अलावा कोई दोसर आदमी यो आंकड़ा निकाल न पाई। हैं? तो कहते हैं हज्जाम, तो कहते लाला सलाम। दोनों का नंबर ही रहे। दोनों नंबर ही रहे। नौ बिरादरी जो है बड़ा चालू होत है। बहरहाल, जे कोई वीडियो देखा हो, सब्सक्राइब जरूर करे।